जिज्जी, टमाटर के बिना आलू, गोभी, बैगन कुल सून सून लागत। हमार बड़की जिज्जी, का बनाई साग सब्जी में? अरे दखिनहा, जब इतना महंगा टमाटर होई गया तब के खा पाई दादा? 160 रुपया किलो टमाटर के खा पाई भला? जैसे सोना चानी के भाव बाढ़त है, तो जौन चीज के भाव बाढ़ जाए तो ओका छोड़ दो, छोड़ दो, ओका हगनोर करो, एकदम से हगनोर करो। तो आलू, भाटा, प्याज के सादा तरकारी बनाओ, दाल भात बनाओ और उहे खावा जा बढ़ियन से। तनिको भर खाना पनिया ना निक लागत हमार जिज्जी। रहत रहत टमाटर तो दलिया उलिया में छोड़ देते हैं, तनी चटकार लागत रहा दलिया। आलू, बैगन, टमाटर के सब्जी बनत रहा, कितना चटकार लागत रहा, कितना अच्छा लागत रहा हमार जिज्जी। अब तो गोभिया, बैगनवा, आलूया कुल सुन सुन लागत है टमाटरवा बिना हमार जिज्जी, कुछ नाहीं निक लागत है। तब जिज्जी हमार कौनो व्यवस्था करो, मनो तोहरे रहते हुए हमरे ऐसे परेशान नहीं टमाटर बिना। हाँ हमार जिज्जी, कौनो व्यवस्था करो, चाहे जहाँ से लेके आओ, चाहे 1 किलो लेके आओ हमार जिज्जी, लेकिन लेके आओ, कौनो व्यवस्था करो टमाटर के हमार जिज्जी। बिना टमाटर के खनवा तनिको ना निक लागत हमार जिज्जी। अरे ललका दखिनहा, काहे नहीं समझत हू तोहरे पचाने? अपने सबके मर्दन के इतना ज्यादा कमाई नाई है कि उन पचाने इतना महंगा महंगा टमाटर हमन खातिर लइहैं। अब इतना महंगा है तब के खा पाई? अब अपने लोग के बस के बात नाई है। अब बनाओ जैसे बनत है, अब चलाओ, अब का करा जाई? तो सस्ताई तो खाओ जी आधा गुंदा आपने। अरे तो जिज्जी, के कहा था खरीदे के? हमहू जानी था अपने सबके मर्दन के इतना कमाई नाई है, इतना नाई पुरिया पे, इतना महंगा महंगा टमाटर नाई खिया पइहैं। लेकिन तोहरे पास तो कोनो जुगाड़ होबे करे बड़की जिज्जी कि टमाटरो मिल जाए, पैसो न लागे। मने कहे का चाहत हू तोहरे लोग, जाई के हम दुकान पे से डाका डाल लाई, आ? का करी, डाका डाल के लाई तोहरे पचन खातिर टमाटर खियाई लाई के? अरे तो जिज्जी, के कहा था दुकानी पे डाका डाले के? अरे चलो केहू खेते में तूर तार के ले आवा जाए 2-4 दिन खातिर, और फिर खत्म हो तो फिर जावा जी ले आवा जाई, और का करा जाई, इतना महंगाई है जब टमाटर के। चलो पहले तारी आवा जे केकरे खेते में टमाटर बा, केकरे खेते में नाई बा। तब चलो ललका दखिनहा, तहरऊ पचन चलो, जब नाई मनबू तो चलो देखा जाए केहू खेते में हो तो नोच लावा जाए आपन। हाँ चलो हमार जिज्जी। अरे मोरे मैया, अरे मैया, देखा थे रे ललकी दखिनहिया, कैसन फरल है टमाटर, जैसे लागत है अंगूरे के झप्पा, पूरा पूरा झप्पा का झप्पा देखात है। अरे दादा रे दादा, ई कौने के खेत हो रे ललकी दखिनहिया? आई गे हमार जिज्जी, पता नहीं केकर होई ई खेत, लेकिन जेकर भी खेत होई बड़की जिज्जी, उ माला माल बा, एकदम माला माल। मने इतना महंगाई है टमाटर के, ई महंगाई में इतना कुल टमाटर फरा है झप्पा का झप्पा, तूर तूर ले जाई बेचत तो माला माल हो गए होई हमार जिज्जी। बाप रे बाप, इतना कुल टमाटर, जैसे लागत है घुघुरी पूरा लसल है घुघुरी। हाय रे दैया रे दैया, माता जी, इतना कुल टमाटर जिज्जी। अरे जिज्जी, जेकर खेतवा होई ते पता नहीं लेके जात होई कि नाई लेके जात होई, लेकिन अपने सब नाई छोड़ा जाए, लेके जावा जाए, सब्जियों बनावे खातिर लेके जावा जाए और तूर लेवा जाए, बेचबो करा जाए लेके। आज छोड़ा ना जाए ई टमाटर हमरे। सही कहे रे दखिनहिया, अपने लोग चले तीन टोकरी तूर लेवा जा, आ 1 किलो निकाल लेवा जा, सब्जी उब्जी बना, और कुल टमाटरवा बेच देवा जा। अरे 160 रुपया किलो बेच रहा था, तो हम अपने लोग 10-5 कमा के बेच लेवा जाई, अब फिर खत्म हो जाए, फिर आवा जाई, इसमें से ले जावा जाई, तो बेचा जाई हमरहूँ। 160 रुपया किलो टमाटर, इतना महंगाई है जब। हाँ, केहू जानू नहीं पाई, ब्लैक में बेच देवा जाई। अरे जिज्जी, टमाटरवा लाल बा लाल, अब तू ब्लैक के बेचबू, केहू लेबे नहीं के टमाटरवा हमन के। अरे गोरहर का, जब तुहे कुछ मालूम उलूम नाय बा तो बीच में ना बोला करो पट पट। हम जौन करी था तौन हमें करे दो, अब ज्यादा बकत ही ना करो। आ चलो जल्दी जल्दी हाथ बढ़ाओ और तूरो कुल टमाटर, तीन टोकरी भरो तूर तूर। समझ में नाई आवत है, टमाटरवा लाल तो बिकात है, तो बड़की जिज्जी करिया कई के काहे बेची है? आय, का केहू लेबो नहीं करी टमाटरवा हमन के। अरे अब आइबू दोनों जने कि खूंटा जैसन खड़ा रहबू कि अगोरा तो केहू आवे, चार गारी दे, चार डंडा दे, तब चलबू तूरे तोहरे पचना। आइबू कि नाई? आई गेन हमार जिज्जी, आई गेन। तू अगवा अगवा तूरो, हमू ललका जिज्जी पीछा तूरी था। आई महंगाई के जमाना, बलम तनी कस के कमाना। आई महंगाई के जमाना, बलम तनी कस के कमाना। सास ताना मरिहैं, ससुर ताना मरिहैं, सास ताना मरिहैं, ससुर ताना मरिहैं। नैहर में नइखे ठिकाना, बलम तनी कस के कमाना। नैहर में नइखे ठिकाना, बलम तनी कस के कमाना। जेठ ताना मरिहैं, जेठानी ताना मरिहैं, जेठ ताना मरिहैं, जेठानी ताना मरिहैं। नैहर में नइखे ठिकाना, बलम तनी कस के कमाना। नैहर में नइखे ठिकाना, बलम तनी कस के कमाना। कैसे बनी, कैसे बनी, बिना सब्जी कैसे बनी, टमाटर बिना सब्जी कैसे बनी, टमाटर बिना सब्जी कैसे बनी। अब तूरो ललका दखिनहा, तूरो टमटरवा, नहीं तो अब केहू गलती से आई गया तो अपने लोग बहुत बुरा तरह से फंसा जाई, बहुत बुरा तरह से। यहाँ ते हाली हाली तूरो ललका दखिनहा, हाथवा चलाओ जल्दी जल्दी अपन। हाँ हमार जिज्जी। चलो दादा, जीव के जरे तीन झपिया तूरी लेवा गया। अब एक झपिया धइ देवा जाई सब्जी उब्जी बनावे के, अब बाकी दुई झपिया बेच देवा जाई। 150 रुपया किलो टमाटर ले लो, टमाटर ले लो, 150 रुपया किलो ले लो, टमाटर ले लो। हाँ हमार जिज्जी, अपने सब टमाटर बेच के बढ़िया बढ़िया साड़ी लेवा जाई। आ सुने हन कि सेल लागा है, 1000 के साड़ी 500 रुपया के, अब 2000 के साड़ी 1000 रुपया के। हमार जिज्जी, हमारे बढ़िया बढ़िया साड़ी ले ली टमाटर बेच के। हाँ हो ललका, पहिले घर पहुँच जावा जा सही सलामत, तब ओकरे बाद सोचा जाए कि का करे के, कैसे करे के, का का लेवे के है। हाँ जिज्जी, हाँ, तू सही कहा थियू। पहिले घरे पहुँचा जा, तो ओकरे बाद सोचा जा का करे के, का का लेवे के है, हमन के टमाटर बेच के। हे, हे चट्टुनिया लोग, सीधे कायदे से टमटरवा झपियवा धइ दियो। यहाँ से हटन नहीं का छिन भर के लिए कि आई गइन चट्टुनिया लोग टमाटर चुरावे हमार। नजर हटी कि दुर्घटना घटी? ई के आज फाट पड़ा दादा, जौने के डर रहा उहे होई गे। अब हम का करी, बाप रे बाप, का करी दादा हो। अरे दादा, अरे बड़की जिज्जी, तो केहू आई गा, केहू आई गा बड़की जिज्जी, केहू आई गा लागत है। अरे दखिनहिया, हमहू सुनी था कि केहू आई गा, लेकिन के होई? तोहरे तीनों जनी बाप होई, हम बाप है। सीधे साधा धइ दो हमार टमटरवा टोकरिया तोहरे बचन, नहीं तो अब पूरा गाँव के बुलाए के पंचायत करे, भरे पंचायत बेइज्जत करब तोहरे बचन के, जान जो धइ दो नहीं तो हमार टमाटर। दिखाओ शकल तोहरे तीनों जनी, दिखाओ अपन अपन शकल। तोहरे तीनों जनी केहू, हमहू तो देखी कौन चट्टिन हो आई ही ना हमार टमाटर चुरावे। अरे बड़की जिज्जी, अभी तक ये अपने लोग के पहचाने नहीं पाए कि के होई हमरे दुआरे। बड़की जिज्जी ना मुड़े पीछे, ना मुड़े, नहीं तो पहचान जाएंगे। और पहचान जाए तो घर तक पहुँच जाए और हम लेके हमारे बड़की जिज्जी ना मुड़े। हाँ रे ललकी दखिनहिया, हाँ रे, लेकिन का करी, का करी कि ऐसे छुटकारा पा जाओ, जब अब भाग जाओ जब दन्ने से हमरे अपने घरे। कहा था दिखा दो अपन तीनों जन को बड़वा, दिखाई दो कायदे से। तोहर पतन के हो, तोहर पतन कितना जरूरत भइल कि हमार टमाटर तूरे के, दिखाई दो अपन थोबड़वा कायदे से, जान जाए, नहीं तो हमसे बुरा केहू होई नहीं। ना तो वही छड़िए से मारब, वो छड़ी मारब तोहर पतन तीनों जन चट्टिन में लोग कि कहूँ आवे जाए लायक नहीं रहूँ, कहूँ मुँह नहीं दिखाई पीबू अपन चट्टिन कान कहाँ गए। अरे मोरे माई, ई तो मारे काट बरे ललकी दखिनहिया, भाग जल्दी से, भाग यहाँ से, भाग चल, भाग चला जा। भागक तो जरूरत ना करो तोहरे तीनों जनी। आई था, रुक जा, आई था, ई छड़िए, छड़िए तोहरे पतन के आज काटब। तोहरे पतन की आज जौन कुल मन बढ़ई है, जौन कुल हमार टमाटर चला दो चट्टिन लोग, तोहरे पतन की आज हम बताई था। भागो तू कहाँ भाग के जाबू तोहरे पतन। अरे राम रे राम, ई पिछवा से का आवत बाटा, ऊपर उड़त है। अरे बाप रे बाप, ई का होई आवत हमरे की ओर से उड़त है। बाप रे बाप, का होई ललकी दखिनहिया, का हुआ है, कौन चीज? का हो हमार बड़की जिज्जी, का हुए? का हो ऊपर, का हो, तनी देखी तो का उड़ के आवत है, हमहू तनी देखी तो। का आवत है, का उड़त है, हमें तो कुछ नहीं देखा था, तुमके का देखा था रे? भाग, भाग रे, ललकी दखिनहिया, भाग, भाग। हाँ, हमार बड़की जिज्जी, भागो।